रजऊ छपवा दो अखबार, ननदिया खो गई हमार, ननदिया खो गई हमार। का होई रहा? बस कुछ नहीं, चाउर पछोरित रहे ना। कैसे आज जल्दी ड्यूटी पर से चले आयो? कुछ नहीं, बस तोहार याद आवत रही, चले आए छुट्टी लेके जल्दी। हमार याद आवत रही, अपने जान हमार नई नई शादी भई। अरे बियाहे के 4-5 साल होई गई, कौनो नई नौधा शादी भई, तो हमारी याद में ड्यूटी छोड़ के चले आयो। अरे यार, नई नौधा शादी हुआ तबही नहीं, चाहे 4-5 साल शादी होई गए हुआ, चाहे 20 साल, आखिर तू हमारी मेहरिया आही, तू हमार डार्लिंग आही, याद ना आई तुमका? यार, हम बहुत मानित है। हाँ, हाँ, वो तो हम जनते ही हैं ना। इतना प्यार प्रेम हमरे बेटवा मइहाँ, पतोह मइहाँ है। 4-5 साल बियाहे के होई गई, भगवान एक्को लड़िका नहीं दिहिन कि बैठ के अपन नाती पोता खिलावे के उमर है। गली गली टोला मोहल्ला ताना मारत ही। सबके पतोहियन के दुई दुई लड़िका होई गए तनी उमेरी मा। अच्छा यार, बताओ, आज तोहरे लिए का ले आई खाए खातिन? का हमका खाए खाए अउ मोटवावे में लागी भाई? ऐसन मोटी होई गन खाए खाए, तुम तो और का ले आई, का ले आई। आ जो कहते ही तो एक काम करे, छोला समोसा ले आयो। अरे, हमका पता है कि तुमका छोला समोसा बहुत पसंद है। चलो, आज छोला समोसा ले आउबे। हेलो, हेलो, हाँ संगीता, का होइगा बहिनी आरती? अरे संगीता, का बताई, हमरी महतारी त जनतुआ ही हो। आज हमार महतारी बहुत हमका मारिस ही है। ई का कहत हो जौन है आरती, काहे मारी? का अम्मा? कुछ ना बेटवा, हम हुआँ ना पतोहिया लगे, हम कहन खाना वाना खाए ले जाए। अच्छा अम्मा, हम जाइत हती, एका छोला समोसा खाए के मन, तोहू का खाए के मन हो त ले आई। ले आइस बेटवा, एक ठे हमहू खाए ले अब। हे संगीता, हमार मन बड़ा एकदम दुखी होई गवा है। तुम तो जनतुआ हमार सौतेले महतारी आए, हमारी शुरुए से कौनो कदर नहीं करत है। कही तरह ने तुम कहत तो एक दो दिन के खातिर तुमसे मिल लेइत, तुम्हरे हियाँ घूम लेइत, तिनी का हमार जू दूसर होई जात संगीता हो, मना न करेउ। अरे आरती, तोहरे लिए हमारी घर के दरवाजा हमेशा खुला है। तुम हमरे बचपने के सहेली आहिउ, सुख दुख में हम दुई जनी बतलाइत रहन, साथ देइत रहन। आय, हियाँ कोऊ मना करे वाला नहीं, हमार सास बहुत अच्छी है। आओ, काली आओ, भेज देई तोहरे जीजा का। नहीं, जीजा का तकलीफ न दिया, हम आई जाबे। बस एक दो दिन की खातिर तिनी का मन जू दूसर होई जाई, का करी, का करी? तुम तो जनतुआ हमरे घर के ल्याखा, ना तो हमारी महतारी तो सौतेल है ये, उहू के साथे हमार बाप वही तना सौतेलापन व्यवहार करत है, आपन होई के भी सौतेल होई के हमार बाप, का करी? तुम रहतु रही तो थोड़ा हियाँ तुमसे सुख दुख बाँटि लेइत रहन। अब जब से तोहार बियाह होई गवा है, अब जौन है कि हम कैसे सुख दुख बतलाई? अब हमरो बियाह ऐसी वैसी लगाए तय हुआ तो का जानी कर देती, कहूँ छुट्टी मिलते अपने ससुरी में हम काटि लेई चाहे जस काटी त। अच्छा रोआ ना तुम, काल्हि आओ जौन है कि फिर हियाँ बैठ के अपन बतलावा जाए। बताई दिहा अच्छा काकी से, ठीक है? बताई के उबे, बिना बताए हम ना उबे। ठीक है। का या पतोहिया? हे सासू अम्मा, हमार सहेली जैसे बात नहीं करा करित कहियो कहियो, वहाँ आरती, ओके अम्मा सौतेली आए, बहुत मारत है का बिचारी कहिया, ओके शादी बियाह कर दिए बिचारी, कहूँ अपन निबाही जाए ससुरे मइहाँ। हम रहित रहन तो हमरे घरे चली आवत रही, सुख दुख बतलाए लियात रही, कहत रही कि संगीता एक दिन की, दो दिन की खातिर नहीं आ जाई, थोड़ा जू दूसर होई जाए, तो अब हम का मिनहा करी? अरे मिनहा करे कौन जरूरत है, सुख दुख में सबका काम साथ दिए के चाहिए, ठीक है, बुलाए लिए बच्ची। बेचारी के महतारी दूसरी है, बापा वही तनका। हाँ सासू अम्मा, का बताई, हमका बड़ा दुख लागत है। हमरे बियाहे के 4-5 साल होई गए, वो का लड़िका हेरत हेरत का जानी कहीं बीत के लड़िका चाही उनके घर वालन कहिया करतिन हन बियाह। अरे कर दिए बिचारी, वह चली जाए अपन घर दुआर में बसई जाए, नहीं तब हियाँ से छुट्टी पावे। चलो अच्छा, कौनो बात नहीं, ना आवे दियो काली। जैसे लागत ई घर में हम दोबारा कहियो ना आई, कहियो ना आई, लेकिन दूसरे घर में रहे कहाँ बसे। हमार बाप बियाह कर दिए तो काहे हमका ऐसी वैसी धक्का खाए के पड़े? का जानी कब वो का लड़िका नहीं ढंग का मिला था, का जानी कहीं बीत का लड़िका चाही। तू कहाँ चल दिया बैग वैग उठाए के, आय? हे अम्मा, हम जाई जा संगीता लगे, एक दो दिन में घूम के लौटी आउबे, हमार जू नहीं लागत है यहाँ। कैसे परमिशन लिहा तो चल दिया संगीता खिया, आय? अरे वह बियाह धर गया तुम्हारी सहेली, आय? हियाँ थोड़ा मइके में उठा के मुँह के घरे चली जातू रही हूँ, आय? कैसे पूछे पछोरे, आय? उका फोन करके बताए, बताए कि नहीं? उके सास वास गुस्सा आई तो? ए अम्मा, हम फोन करके पहले पूछा है अपनी सहेली से, वो कहिन चली आओ, हियाँ कौनो दिक्कत नहीं ना। और जौन है कि उनकी सास बहुत अच्छी है। लेकिन हम नहीं अच्छी हन, ठीक है? यही घर में रहा, चौका बासन करा, अपन जौन है काम धंधा करा। ए अम्मा, जाए दे। अम्मा जब से काल से तो मारे है ना हमका, हमार जू नहीं लागत है। हमारी महतारी होते सगी तो का हमका ही बीत मरते जौन इतना तो मारे। हम तो तोइका बहुत मोहाइत, लेकिन तोय हमका हमेशा सौतेली बिटिया मानत ही। अबहिन उठाउब डंडा ना, तबहिन बताई दिया तुमका अच्छेन से। ज्यादा बतकही करिहौ तो। हियाँ चुप्पे घर मा रहा, आ काम धंधा करा, ज्यादा कचर कचर मुँह ना चलाओ, ठीक है? तोहार कहूँ बियाह ढूँढ़े जाए, त मिल जाए कौनो शराबी कबाबी के, अब कर दीन जाए उछुन्नी हुआ ई घर से। लेकिन जब तक हो तुमका कहूँ नहीं जाए के, घर मा काम करो। काया होई रहा? देख लिया तोहरी बिटिया का कारनामा, जाए रही संगीतिया खियाँ। अरे वो बियाह धरी के 4-5 साल बियाहे के होई गई वही का, अपने ससुरे वाली है, हैं? उके ससुरे जाए रही बैग वैग लइके। हम इनसे कहि दीन महतारी हुए के नाते कि इनका कहूँ नहीं जाए, हियें रहा कहीं, कहूँ के ससुरे असुरे जान नहीं ठीक रहत है। ए बप्पा, मना न करे, हमका जाए दियो बप्पा, हमार जू नहीं लागत हियाँ, हमका जाए दियो। हम कही चुप्पे अपनी बिटिया कहिया कहि दियो कि हियाँ रहे, कहूँ जाए के जरूरत नहीं, हियाँ घर के काम धंधा को करी। हम काल्हि लौटि अउबै, एक रात का बतलाए ले, अपनी सहेली से मिल ले, हमार जू थोड़ा दूसर होई जाए, जब तक सामने से नहीं मिली जू नहीं लागत। ठीक है, जा तो रही, फिर ई घर मा दोबारा लौट के डेहरी में पाँव न धरे, जाओ, देखी तुमका कई दिन को बैठा खवाए दिया था। तोहू जौन मुँह मा दही जमाए खड़े हो ना, हम बताए दीन तोहरे बिटिया का दोबारा ई घर मा हम कदम न रखे दिया, जाओ। सुने नहीं रे तोरी महतारी का कहिस है? हम कही थी घर मा रुकी जा, नहीं दोबारा ई घर मा कदम नहीं रखे तोही का। अब फैसला तोहरे हाथे। तोहिका का लागत, तोहार बाप तोहार साथ दई? अरे वो हमरे मुट्ठी हमरे कब्जे में है, ठीक है? दोबारा ई घर मा कदम रखे के होए तो जाए के जरूरत नहीं, नहीं तो जाओ हमेशा हमेशा के लिए। का करी दादा, जाई कि ना जाई? जाबे, आ कहूँ अस ना हुए लौट के आई तो सही मा, ना हमार बाप कदम रखे दिए, ना हमार महतारी रखे दिए, तो हम का करबे, कहाँ का जाबे? कुछ समझे में नहीं आवत हमरे। भगवान बहुत परीक्षा ले आते हमारी। हेलो, अरे आरती आई नहीं ना, सुबेर होइगा, दुपहरी होई गई, हम तोहार इंतजार करी थई। का करी संगीता, हमरे सामने ऐसी शर्त हमार महतारी बाप धर दीन कि का बताई। कहत ई घर से डेहरी से अगर कदम निखार्यो तो दोबारा लौट के ई घरे नहीं आवे कहे। बैग लिहे, पैकिंग करे, तैयारी करे खड़ी रहे। बहुत हाथ पैर जोड़ा, हम कहन काल लौट अउबे, ना हमार बाप माने के तैयार, ना हमार महतारी माने के तैयार। ई काका वही बीत बोले हैं? हाँ, बप्पो यही बीत बोले। अच्छा, एक काम कर, तू हमरे घरे आओ, दोबारा हम लइके चलब, देखी कसक नहीं रहे दिया थे। तू हमरे घरे आओ तो बताई हम फिर। का करी यार, अगर न जौन है कि हमका कदम रखे दिया है तो हम कहाँ का जाबे? तब तो हमारी जिंदगी बर्बाद हो जाए। अरे तुम आओ, तुम हमरे ऊपर भरोसा रखो, तुम आओ तो हमरे घरे पहले। ठीक है फिर, तोहरे कहे से हम आए रहे ना। हाँ, हाँ, तुम आओ। अब हमार सहेली कहि दीस तो हमका भरोसा है। अब जाए तो जौन होई जौन देखा जाई। हे सासू अम्मा, कैसे कैसे लोग ई दुनिया में रहत ही। अरे चलो महतारीवा का ससुरी सौतेलिया, कम से कम बाप का तो ऐसा ना बोले के चाही। हमार काको पगलाए गवा काकी के चक्कर में। अरे पतोहिया, जब दूसर बियाह होई जात है ना, तो मनई बदल जात है। अब वही के सग्गई महतारी रहते तो वही के बातें दूसर रही। इनके काका कहिया तो हम जाके बताउबै। इनके कसक औकात पाई गए कहा गए कि जौन हम ई घर में कदम न रखे दियाब, हैं? ऊका हिस्सा है ऊ घर में। आखिर इके जगह पइहाँ बेटवा हुआते मान ले सौतेल तो ऊ न लियाते हिस्सा, तो बिटिया का हिस्सा रही। अच्छा चल ठीक है पतोहिया, गुस्सा से ना आवे तो दे तोर सहेली का। का करी सासू अम्मा, बचपने से हम हमारी आरती सहेली साथे खेलेन कूदेन पढ़ेन लिखेन साथे सब कहूँ आएन गएन, लेकिन हमार बियाह होइगा किस्मत से जल्दी और का बियाहे अबे तक का नहीं भवा। का जनी कही बीत के का घर दुआर ढूंढत ही, आई कि ढूंढत ही कि नहीं ढूंढत ही, हमका विश्वास ही नहीं न। कहो जानबूझ के न करत हुई, और कहो महतारी वही न करे दियत हुई, खर्चा खराबा के मारे। हाँ, हाँ, कहा नहीं जा सकत है। आ गए हमारी सहेली। हे आरती, तुम रोआओ ना, हम हन तोहरे साथे। का करी संगीता, हम बहुत अपनी जिंदगी से परेशान है ना, का करी हम? यही लागत है कहूँ कुआं ताल गड़ही में जाके अपन जान दे दे। अब हमका जिए का मन नहीं करत, हमार हिम्मत नहीं परत। न रो हमार सहेली, न रो, हम जानी थे तोहार बचपने से कतना दुख तकलीफ तुमका परी है। न रो। अच्छा चलो, कौनो बात नहीं ना, अब सहेली आए गए, उका रोआओ ना, और जाए के अपन जौन है चाह वहाँ पियाओ, बेचारी कहीं इतनी दूर से आई है, नाश्ता वास्ता कराओ। का करी, हमार तो किस्मत इन बचपन से खराब है। जीजा नमस्ते। नमस्ते आरती, नमस्ते। काहे रोतू है? अब आई गयो ना अपनी सहेली लगे, रोआओ ना। का ठीक होई जाई जीजा, का ठीक होई जाई? तोहू जात हमरे घरे दुआरे, कबो जात तो देखत रहिन कहीं बीत का बर्ताव हमरे महतारी बाप का। हम तो कही तो कहूँ शादी बियाह कर दिए, हम उ घर से निकल जाई, हम दोबारा लौट के कब्बो न उबे, कब्बो न उबे जीजा, कब्बो। लेकिन का करी, हमार बियाह तो एक शराबी से ढूंढत तय करा चाहती। हमार महतारी कहत कि कहूँ शराबी कबाबी मिले, उही से बियाह कर दई तुहार। का करी, अब हमारी इतनी किस्मत खराब है, बियाहे का बहिना हमारी किस्मत खराब ही रही। शराबी के साथे कर दिया तो वह मारी पीटी यही तना। बेचारी केतनी मुसीबत के मारी है। हे आरती, तुम चुपाए रहो, चलो नाश्ता पानी कराई चले, चाहवा बनाए दे चले। चलो, अब हमरे हियाँ दो चार रोज रहो, फिर हम खुदे लइके चलबे काका के लगे। हाँ बिटिया, जाओ, अपन चाह नाश्ता करो, जा भीतरे जाओ, इनका लइके जाओ। बेचारी का यहाँ केतनी बचाओ, दुख मुसीबत झेलिस बचपने से, हमका तो तरस आवत है। जाओ, इनका चाह नाश्ता कराओ जाए। हे सासू अम्मा, यही तना बेचारी बचपने से बहुत मुसीबत झेलिस। सही कहे रे पतोहिया। अच्छा, टेंशन ना लियो, अब अपनी सहेली लगे आई हो, हियाँ को कुछ तुमका कहे वाला नहीं। जाओ, निर्धड़क होई के जय दिन मन हुए जय दिन रहो, अब वही की बाद ही जौन है कि चली जाए अपने सहेली के साथे छाड़ आई हैं। आओ आरती, आओ हमरे साथे आओ, तुमका जौन है कि भीतरे ले चले, बैग वैग रखी दिए चले, चाह पानी कराए दे चले। सासू अम्मा तोहरे लिए चाय बनाए दे, ये जी तोहरे लिए ही लगे बनाए दे। नहीं, हमका ना चाही, सहेली के जाओ, अपन मेहमानी करो जा, थोड़ा बेचारी परेशान है। आओ, आओ आरती आओ, ला हमका बैग लाओ। देखे अम्मा, बेचारी कतना परेशान है। हाँ भैया, ओका किस्मतिन मइहाँ भगवान वही तना लिखे। हे बेटवा, दो चार दिन इके सहेली है, कौनो चीज में कमी ना रखे, ठीक है? साग सब्जी अपन जौन अपन खाए पिए घटे बढ़े ना, अपन ध्यान दिए रहे, केहू मेहमान घर में आवे तो ध्यान दिए के चाही। ठीक है अम्मा, अपन ले अउबे हम, कौनो दिक्कत थोड़े है। रहत रही अरतिया तो कम से कम खाना पीना तक हमका छुट्टी मिली रही। हरामखोर जब से चली गए, पूरे घर का काम धंधा हमार करे का पड़ा, तो चार ठे बियाना जौन हमारे और। कलुइया की महतारी। का आए? बनि गा हुआ तो खाए का दई दे, हमहू चले जाई काम पर। का बनि गवा? खोपड़ी खाई लिया हमारी। बनि गा, बनि गा। पठाई दे दिया अपनी बिटिया टिटिया कहियाँ बड़े शान से, हैं? रोका नहीं तुमसे, हैजा कटाऊ रोकी गावा है। अभी घर में आवे दोबारा हम कदम ना रखे दिया बा। हाँ, पायन सब चीज से छुट्टी शादी बियाह से, जाए उछुन्नी हुए जहाँ का, चाहे गढ़ई कुआं ताल में मरी रहे, चाहे जहाँ कटी रहे, हमसे मतलब नहीं ना। जब हैजा गाड़ू रोक नहीं सके है, तो जय बजे हमार खाना बन जाई, तय बजे खाइयो नहीं, भूखन जाओ, काम धंधा करब जाए। हरामखोर, हम काम धंधा ना करबे त तोर ई जौन चार ठई बियाना है, का खइहैं माटी? हम पैदा करन बियानन का, हैं? पैदा करे त खवावे के हिम्मत ही रखा, हैजा कटाऊ। कम से कम हमार अरतिया रहत रही त टेम पर खाना त हमका बनाए के दे दियात रही। हैजा कटाऊ, अपने बिटिया के नाम पे माला जपाओ ना, हैं? रोका नहीं रोकी गा तुमसे। हरामखोर, तोहरे चक्कर में यहाँ अपने बिटिया का यहाँ हम ई बीते बोल दी ना कि ई घर में कदम ना रखे दोबारा, नहीं त हम बोली त ना हमारी उ बिटिया आए। तोहारी उ बिटिया त जौन चार ठे बियाना पैदा करे, यही तोहारी आई, समझ गए हैजा कटाऊ? जाए, जाए, हम हुएँ खाई लियाबे कुछ लइके समोसा वमोसा। खाबे करियो जब पठायो त है, हैं? तुमका हम टेम से खाना बनाए के दियाबे, हम तोहारी नौकर आई हैं। बियाह करे रहा जौनी तना, जौन है जिम्मेदारी तो उठवाइन का पारी। हरामखोर कहूँ का, अपना का अपना वही तनका बनी, हमरे बिटिया का बिचारी का यहाँ भगाए दीस, बर्बाद करी हमारे घर जब से आई हरामखोर ससुरी। का हरामखोर, हरामखोर बुदबुदाए रहे? हमारी मानी जिंदगी बर्बाद कर दीहिन। चार ठे बियाना पैदा होई गे, वो रहत रही हरामखोर अरतिया तो कम से कम नौकरानी की तरह काम करे रहत रही। हम बैठी आराम से ई घर ऊ घर घरवाना देत रहे ना। अब बताओ हम चूल्हा बारी, लड़िकवन का अपने खाना बनाए के खवाई। मम्मी, खाना दे दिया। चले जा टकला हो, अब है ना मारब यहाँ टकला फोड़ डारा तुहार खपाड़। जही बन जाई तही हम घोराई लेबे, जा सरऊ। गोली कंचा बाहर दुआरे खेला जाए। बप्पा का आवे दिया, संजय बताओ बा। तोहार बप्पा का होई गे? आ तू का होई गा बहिन? बताऊ बहिया से नहीं, चले जा हमरे लगे से नहीं आए। चिमटा उठा के बहिन मारब तोहार टकाला फूट जाई। टकला हवा कहूँ का। चला हमारी सहेली संगीता चली गई गोबर पाथे, हम जल्दी से जौन है रोटी पोई दई। अरे का करतू आरती बिटिया? ए अम्मा, हम कहा जौन है कि हमार सहेली के गोबर पाथे, हम ला रोटिन पोए दई जल्दी से बैठी। अरे बिटिया, काहे काम करतू तू? मेहमान आई हो बन के, मेहमान कितना रहा। ई का कहा तू अम्मा? मेहमान आइन तब का भवा? आय, काम ना करे के चाही? हमारी सहेली दिन भर काम करत, दिन भर आरामे मिल जाई थोड़ा वो का। अपन रोटी नहाए धोए के आयन, हम कहन ला सेंक दई, सब जने खाओ फिर। का हो रहा हो बनवारी के महतारी? ए अम्मा, चाय बनाए दई का हम चाची के लिए? नहीं बिटिया, चाह ना बनाया बहिन, चाह नाश्ता अपने घर से करके आए ना। को आए बच्ची, ई मेहमान बहुत अच्छी सुंदर मुंदर बिटिया है हो। कतना काम धंधा करत तोहरे घर में, कौन मेहमान आए? हमार जौन पतोहिया है ना, उके सहेली आए आरती। अच्छे, अच्छे। कही हो बनवारी के महतारी, एक बात कही? हाँ, चुगला का महतारी बताओ। अरे, तै नंगीचे आवत। बता बहिनी, नंगीचे आए गए। कही ता रहे ना कि तू हम वही दिन बतलावा नहीं जाता रहा कि बनवरियो के बियाह दूसर करावे के, यही से ना कराई दिया, बढ़िया तो है सहेली, और सुंदर मुंदर या सहेली के सहेली। यही बात तो चुगलहा के अम्मा हमरे मने नहीं आई कबो। सही कहे बहिनी, आ दोनों सहेलिन से बड़ा पटताव है। तो वही तो कही थे, बात नहीं चलावतू है, जौन है कि अपने पतोहिया से। अब भाई 4-5 साल होई गए, जब कहतू डॉक्टरो मना कर दिहिन कि लड़का बच्चा ना होई है, इनका प्रॉब्लम है, असंभव है, तो यही से कराई दिए, तोहरे घर में कम से कम वंश जागी जाई। हाँ बहिनी, ऊ तो बात सही है, लेकिन हमार पतोहिया न मानी ना तो हमार बेटवइ, काहे से दोनों आपस में बहुत प्रेम करत ही। अरे एक बार कहि के तो देखा अपने पतोहिया से, का ऊ ना चाहत होई कि हमार लरिका होए, हैं? जैसे ओका लरिका, जैसे सहेली के लरिका, सहेली बन जाई जौन है ओके, जौन है सवती, अपन दोनों बहिनी बहिनी के तना रहिहैं, अपन खिलावा करिहैं, अब वंश बढ़ी आगे। बात तो तुम सही कहे चुगलहा की महतारी, आज ऊ आवे दिया तो बात छेड़ित है, लेकिन सहेली के सामने नाई, ऊ तो बिचारी ओका तो भनकौ तक का नहीं बात का। हाँ, हाँ, सही कहे। आ जनतू चुगलहा के महतारी, यह बिचारी अपने नैहरे से बहुत परेशान है। इके सवती महतारी है, बहुत परेशान करत है। और यह कहि दीस घर से कदम निखरिहो, आवत रही, तब आवे नहीं देत रही, तब कहि दीस घर से कदम निखरिहो, दोबारा पाँव न रखे दियाब। ई मौका बढ़िया है, ई घर में ई जब से आई बनाई खवाए रही, रही रही अच्छे से, आ बढ़िया आराम से बियाहे कराए लई। हाँ, हुआँ जाए के नौबतिन ना आवे। देखियो बनवारी के महतारी बढ़िया आइडिया दीना है। ठीक है, ई प्लान हमार तुहार सक्सेसफुल होइ जाए तो एक साड़ी, एक धोती, साया, ब्लाउज हमार पक्का समझो। बिल्कुल बहिनी, बिल्कुल देबे, काहे ना। का जनी काहे ई अम्मा चाची होरी भुन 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 लगाए हैं। हमरे तो कुछ पल्ले नहीं परत है। अरे जौन है कि संगीता दीदी आई गई। अरे बच्ची तोहूँ आरती आज गजब के बतलातू है। हमका दीदी कहिया से कहे लागी हो? हमारी तोहारी दोस्ती अटूट है। शुरू से संगीता, संगीता अब दीदी। अरे तोहरे ससुरे महन का नाव लइके कही, हमरे शरम लागत है। तब का भवा ससुरे में तो का भा, हियाँ के का कही? आ तुका रोटी सेंके को कहि दीना? अरे हम कहा तू गोबर पाथे गई ला, हम रोटी सेंक ले, आखिर चार दिन का अंत का हुआँ बैठ के खाई, हमका खुदा नहीं नीक लागत है। अब चार दिन का ही हुआ चाहे एक महीना का ही है, अब हमरे घर में मेहमान हो तुम तो बैठ के तुमका खाए के चाहिए, तो काम करन थोड़े नीक लागत है। भक, तुहूँ जौन कहा तू अपने पंचन के नैहर में नहीं सिखावा गवा कि कहू के घरे जाओ तो जौन है कि बैठ के हाथ पैर जौन है धर के खाओ, आई काम करके खाए के चाहिए। आरती के हमरे बड़ा सहूर है। हे पतोहिया। हाँ सासू अम्मा, खाना निखरवाई, काकी आई है, खाए लिया जाओ। कही तो रहे ना कि चाय बनाए दे चाची आई, तो मना कर दीहिनी। नहीं नहीं पतोहिया, हम तो खा पी के आए ना, अपनी सास अम्मा का दियो खाना। ए पतोहिया, वो तो थोड़ा बाहर निकाल के चलो, तोसे कुछ बात करइया रहे ना। अरे तो बताओ तो नहीं सासू अम्मा, को है, हमार सहेलिन तो है। अरे नहीं नहीं, वो के कौनो बात नहीं ना, वो कौनो और चीज के बारे में बात करे के रहा हमका, तो थोड़ा अर्जेंट काम रहा तोसे थोड़ा। अच्छा अच्छा सासू अम्मा चलो। ए आरती, बनाई ली, हम आई था भाई। हाँ हाँ जा तू, कौनो टेंशन नहीं, हम बना के धरे दे रहे हैं। हमार सहेली कतनी बड़ी, हमार सहेली के सासो बड़ी अच्छी है, पूरी फैमिली बहुत अच्छी इनके। यही तन के भगवान हमहू के घर वर मिल जाते। हाँ, कौनो शराबी कर दई हमार बप्पा तो हमार तो जिंदगी न बर्बाद होइ जाई। देखो पतोहिया, बुरा न मानिस, बड़ी उम्मीद से, बड़ी उम्मीद से ई बात कहे जा रहे ना, दिल पर पत्थर रख के, लेकिन करी तो का करी? का होइगा सासू अम्मा, कौनी बात है? तो सच कही, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। अरे बनवारी के महतारी, कह दियो, यही मौका है, बार बार मौका ना आई। ए सासू अम्मा, कौनो तुमका बात हुए, मन मा झिझक हुए, तो हमसे कहो ना, तुहारी पतोह आहिन, कौनो झिझक काहे है? आ जौन है कि अगर तुमका आरती का लइके कौनो सोच शंका हुआ तो वहाँ कह दियो, जौन है कि हम पठाई दियाबे उनके घरे, कौनो हमका दिक्कत नहीं ना है। हम जानित है ज्यादा दिन तक कहीं रही है तो अच्छी बात नहीं ना, हम पठाई दियाबे सासू अम्मा हो। अरे नाही पतोहिया, आरती का बारे में पठावे खातिर ना आए। तो कहा ना सासू अम्मा। ऐसी कौन बात कि हमारी अम्मा कह नहीं पाए रही? का करी पतोहिया, गाँव गली चलत मनई हमका ताना दिया था पतोहिया, तुहरे लड़िका बच्चा नहीं होती ही खातिर। तुका तो डॉक्टर जवाब दे दीन कि अब लड़िका बच्चा न होइहैं। हे पतोहिया, हम कही तो रहन कि उ का नाम है ना कि आरती का अपनी सहेली का बियाह हमरे बेटा बनवारी के साथे कराए ना देती। ई का कहा तू सासू अम्मा? अरे कुछ सोच समझ के बोला करो। हमका अपने बेटवा का अलग करे में लागी है। तुमका का लागत है? अतनी आसानी से हम बच्चे एक दूसरे से जुदा होई जाब? हमका वही छोड़ दिया है। ए बनवारी के दुलहिन, छोड़े के तुमका को कहा था? तोहू रहे, तोहार सहेली रही, साथे रहे, दुई बहनी बहनी सहेली सहेली मिलके। अरे कम से कम तोहरे लड़िका बच्चा नहीं होती तो कम से कम वही के होई जइहैं, अपन तुहार वंश आगे बढ़ी। सोच समझ के कहा गवा, बहुत फैसला लीनी गवा है। आखिर हम बूढ़े बुजुर्ग आहिन, हमार पंचन का फैसला ऐसे नहीं होई जात, कौनो न कौनो सोच समझ के बहुत बड़ा कदम उठावा जा रहा है। और तोहरी जिंदगी का सही रही, और उनका जौन है कि बनवारी का, का वो चाहत है बेटवा कि बिना लड़िका बच्चा के जिंदगी गुजारे? उका का मन नहीं करत कि हमहू बाप बनी? हाँ रे पतोहिया, बहुत सोच समझ के ई फैसला लीन गवा है। तू कहा तो आरती से बात करा जाए, अगर आरती हाँ कर दिए तो इके घर वाले कुछ न करिहैं। वैसे शराबी कबाबी लड़िका ढूंढत उके जिंदगी बर्बाद करे में लागे। बेचारी तोर सहेली की जिंदगी संवरी जाई। ई तो पुण्य का काम होइ जाई। अब अपन लड़िका बच्चा अपन होइ जइहैं तो वंशव आगे बढ़ि जाई अपने घर का रे। और तोर सहेली के पटतो बहुत है। आखिर दूसरी लड़की के साथे मान लियो कहीं तो बियाह करे तो सवत आई जाते, तोर सहेली है, तोर विश्वास है। ए काकी, ए अम्मा, तुहार पंचन की हिम्मत कैसे पड़ गई ई सब जौन है बातें करे का? हम अपने दुलहिन छोड़ी, हम केहू से बियाह जिंदगी में नहीं कर सकी थे। लड़िका बच्चा हुए और चाहे ना हुए, और तोहरे जौन अतना लड़िकन बच्चन का ज्यादा ही शौक है ना अम्मा, तो हम अनाथ आश्रम से लाके तोहरे गोदी में यहाँ दइ द्याबै, अपन खिलावे बैठ के दिन भर। ठीक है, लेकिन हमका दूसर बियाह नहीं करे, हमका अपने जौन है दुलहिन से प्रेम है, यही से प्रेम है बस, इनके अलावा हमका केहू से बियाह नहीं करे। अरे बनवारी बेटवा, अपन खून अपने हुआ था, का अनाथ आश्रम से, अनाथ आश्रम से लावे खोए दुनिया ले आवा इतना। अनाथ आश्रम से चाहिए, अब अनाथ आश्रम वाला बच्चा हम लइके खिलउबै, आए कहि के बच्चा है कहि के ना, अब यह दिन दिया के हमका रह जइहैं, अपन घर परिवार का खून हमका ना चाहिए, हमका जौन है कि अनाथ आश्रम का अब हम बच्चा खिलउबै। ए जी, हमका तो लागत है सासू अम्मा ठीक कहती हैं। हमहू बड़ा जू पर अपने कठोर पत्थर रखि के कही रहन कि आरती से बियाह कर लियो तो ठीक है रही, हमार सहेली है, वहू का जिंदगी सुधरी संवरी जाई, वहू का हम बचपन से जब से हमार सहेली बनी बहुत चाहित है, यही घर में रह जाई। अंते वही के महतारी बाप वैसे शराबी कबाबी के करा चाहती बियाह। देखे, पतोहिया तो मानी गई। हम कहा नहीं रहे बनवारी के अम्मा? हाँ, चुगलहा के अम्मा सही सलाह दिहा। ई का कहा था, हैं? तोहरे बिना हम रह पउबै? हमका तोहरे बिना नहीं रहे, समझ गई? ए जी, हम कहाँ कही थी कि हमरे बिना रहो, हमहू तो यही घर में रहबै, हैं? बियाह कर द्याबै आरती के तोहरे साथे, तोहू रहे, हमहू रहबै, पूरा घर परिवार रही। भगवान चाहिए लड़िका बच्चा दइ द्या है तो अपन सासू अम्मा का भाई ख्वाहिश पूरी होइ जाई, तोहरी ख्वाहिश पूरी होइ जाई, हमारी सबका चाहत 5 साल से इंतजार करत है सबका। ए जी, लड़िका तो जरूरी, वंश आगे बढ़उबै। आय, हमहू बड़ा सोच समझ के, बड़ा दिल पर पत्थर रख के ई फैसला लीना है। हमार बात मान लियो प्लीज, हाथ जोड़ी थे। हम जिंदगी में तुमसे कहीं कुछ दोबारा ना मांगब, बस यह हमका चाहिए कि हमहू तो एक गोदी में लल्ला चाहिए। मान जाओ हमारे डार्लिंग, मान जाओ। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलई अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलई अंगनवा। पहली झलक मैंने गणपति का देखा, गणपति का देखा, गणपति का देखा। हाँ, पहली झलक मैंने गणपति का देखा, मींजै खेलावै नउनिया हो, लाल खेलै अंगनवा। मींजै खेलावै नउनिया हो, लाल खेलै अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलै अंगनवा। रतिया का देख्यो सपनवा हो, लाल खेलै अंगनवा। तुमका पता है, हम तुमसे कही तो नहीं कही, हम रोज अपने सपने में यहाँ देखित के हमरे कुछ हुआ वाला। बस भगवान खाली सपने दिखावत, लेकिन ई सपना पूरा नहीं करते भगवान। अगर तू चाहिए तो जरूर पूरा होइ जाई, जरूर। बस ई हमारी एक कहा मान लियो, और जिंदगी में हम कहीं कुछ न मांगब, कहीं कुछ। बस बियाह कर लियो तुम, बस हमरे कहे से। हे बेटवा, हमार पतोहिया सही कहत है, आखिर ऊके अरमान पूरा करे का तोहार जिम्मेदारी ना आई? ई का सब जने हमका धर्म संकट में डार दियो आय? अरे बनवारी बेटवा, अब हाँ कर दियो, का तोहार जिम्मेदारी नहीं बनत तोहरे दुलहिन के जौन है कि सब शौक पूरा करे का? ई का कहतू काकी? अरे जीवन का इतना बड़ा फैसला है, हम कैसे कहि दई हाँ? आय, हम नहीं चाहित, हम अपनी जिंदगी में ही अपनी दुलहिन के सिवा हम कहू को द्याखा नहीं चाहित, और तुम इतना बड़ा फैसला दे रही तुम अंचे आय, हम कैसे हाँ कर देई भगवान? हम कही तो है अम्मा से, अगर तुमका बच्चे चाहिए तो हम अनाथ आश्रम से चाहे जतना रुपया लागे, चाहे जय लाख लागे, हम लाए के लइ अउबे, इनके झोली में डाल देब, खिलावे बैठ के। लेकिन हमका दूसर बियाह करे पे मजबूर ना करो तुम अंचे, हम ना करब। सासू अम्मा का अनाथ आश्रम का लड़िका ना चाहिए, ना हमका चाहिए, हमका अपने न घर का लड़िका चाहिए, अपने खून मांस चाहिए, समझ गयो? हमारी ख्वाहिश पूरा करे तोहार जिम्मेदारी बनत है। हमसे बियाह करे हो, हर एक ख्वाहिश पूछ पूछ के हर एक सामान लावत, तो बस इतनी ख्वाहिश ना पूरा करी हो। अब का हुए? चुगलहा के अम्मा, बनवरीवा तो माने के तैयार ही नहीं ना। मान जाई, कुछ दिन इनके ऊपर छोड़ दियो, ठीक है? अब पतोहिया मनवाई, चलो हियाँ से अब। मान जाओ, हमरे कहे से बस एक बार तुम हाँ कर दियो बस। हम कैसे मान जाई? तोहरे सिवा हम केहू के द्याखा तक का नहीं चाहित, और तुम बियाह करे कहतू। तुमका अगर गोदी में लल्लई चाहिए तो हम लाइके अनाथ आश्रम से दइ द्याबे, ठीक है? तुमका लड़िका खिलावे के तो, लेकिन हम बियाह न करबे, समझ गई? तब ठीक है, हमारी कसम है, जब तक बियाह न करियो हम खाना न खाबे आज के बाद से, चाहे हम मर जाई। अरे यार, सुनो तो। हमका कुछ सुने का नहीं ना। चलो तुका निकार दे या सासू अम्मा का निकार दे, खाना खाव चले। अरे यार, ई मेहरिया हमार ना खाना ना खाई तो इतना बीमार होइ जाई। का जानी अम्मा अभी कहाँ रह गई, जौन है कि हमारी सहेली संगीता और जीजा, का जानी कहाँ रह गई, आ जाती वहाँ पचे के निकार दे, खाए लेती, गरम गरम तहारी बनावा। अरे बिटिया, तू तो रोटी सेके रहा है। ए अम्मा, हम कहा आज अपने हाथे का तहारी सबका बढ़िया गरम मसाला साला डाल के बनावा है, बढ़िया हरा मटर डाल के और जौन है कि चाउर और बढ़िया नए हम कहा बनाए खवाई। रोटी सब्जी तो रोजे सबका खात है। अबहिन जौन हरियर मटर आवत है उसे बहुत अच्छा बनी जौन है कि स्वाद। अब गोभी धरी रही, हम कहा अपनी संगीता सहेली का सरप्राइज दे दे, काहे कि उनका तहारी बचपन से बहुत पसंद है। अरे आओ संगीता, कहाँ रह गई रहा जीजा? आ बैठा आए। आ देखा तोहार साली साहिबा तोहरी खातिन तहारी बनाई है अच्छी अच्छी। हमारी संगीता सहेली के बहुत पसंद है तहारी। हम जानित हमरे बेटवा के पतोहिया के मनमा का चलत है, लेकिन ई बात करब बहुत जरूरी रहा। अरे का भवा जीजा, बैठो ना, निखार दे खाओ, का सोच में पड़े हो? ए जौन है कि आरती, आज हमार खाए का मन नहीं ना, हम ना खाबे तहारी, ठीक है? अपने जीजा के निखारो, जौन है कि सासू अम्मा खाए। अरे ई का कहा तू संगीता? तू तो पहिले हमरे घरे तहारी बनत रही, हम बनाइत रहन तो दौड़ दौड़ खातू रही, आए तोहरे रहाइश नहीं होत रही। आज हमरे हाथे के बनाई तहारी न खइहा? ऐसे तो बहुत हमरे हाथे के बनावा खाना तुम पसंद करतू, हमरे हाथे के बनाई तहारी पसंद करतू, आज का होई गवा है? जीजा कुछ कहिन का? कह जीजा, हमारी सहेली कुछ कहे है? अरे पतोहिया, जब तोइका नीक लागत तोर सहेली बनाइस एतने प्रेम से, तो खाती नहीं ना। खाई लियो नहीं, हमहू ना खाबे, समझ लियो। जो तोहार सहेली बनाइस है, हमेशा खातू हरदम, तो उ का कही? हमारी एक शर्त है, जब शर्त मान लिया तब ही हम खाना खाब, नहीं तो हम ना खाबे चाहे मर जाई। ये जीजा का है, हमारी सहेली के बात नहीं मानत है, मान नहीं लेतू है? काहे खातिर उनका तहरी बहुत पसंद है, हम जानित है, उ तहरी बिना उ नहीं रह पौती अगर सामने धरी रहत तो। अरे हम का बताई, इनके जिंदगी का इतना, हमारी जिंदगी का अहम फैसला है, और ये ऐसा जिद पकड़ के बैठी हैं, हम का करी का ना करी भगवान, बड़े धर्म संकट में फंसे हैं ना। अरे बेटवा, जिद पकड़ के ना बैठो, मान ले बात, नहीं पतोहिया अपन हालत खराब कर लई, तो जानत ही के जिदी, अगर ई ना खाई तो फिर इके हालत खराब हो जाई, तबीयत बिगड़ी। का होइगा? अरे हमहू तो बताइए कहू, ऐसी कौन बात होइगा कि हमारी सहेली हमार संगीता खाना ना खइहैं? ए हमार संगीता, तुका हमारी कसम आए, ठीक है, हमका बतावे का पड़ी, हमरे हाथे के बनावा ना खइहो तो आज जाइत हमहू अपने घरे। बहुत रहली ना 2-3 रोज, अब हमका नहीं रहे तोहरे घर में। अरे दादा, दादा, ई आरती चली जइहैं, सब किस्से कहानी खत्म होइ जाई। अब ई घर से तो इका हम ना जाए देब, हम अपने घर में इका बियाह करब। नहीं, नहीं, आरती चली जइहैं तो हमार काका और हमार काकी आवे न द्याहैं, इका दोबारा बियाह करे न द्याहैं। इका हम जाए नहीं देत भाई, इका हम जाए न देब चाहे जौन होइ जाए। आज हम अतनी बुरी होइ गइन कि हमरे हाथे के तुम बनावा नहीं खाए रहे। आय, हम जाइत है, हम जाइत अपन बैग वैग पैक करे, हमका नहीं रहे तोहरे घर में। एक सहेली के मान से हम रहि गए न है, अगर हमार रहब तुका ना नीक लागो है तो हम जाइत है। अरे का कहतू आरती? हाँ, हाँ, हम तुम्हरे बारे में कुछ नहीं कहन बहिनी। आओ, तो तोहरे जीजा से थोड़ा गुस्सा रहन, आ तू काहे जौन है कि दुखी होतू है? आराम से रहा। नहीं, ऐसी बात है, तब्बे तो कहो कि हम ना खाबे तहारी, नहीं तो ऐसे अपने घरे हम हमेशा तहारी बनाइत रहन तो जैसन कह दई कि आज संगीता हमरे घर में हम तहारी बनावा, जैसन दौरी चली आवतू रही। आज इतना हम नहीं नीकी लागित कि हमरे हाथे तहारी ना खइहो। हमका नहीं रहे तोहरे घरे बच्ची, हम तो सहेली के नाते चली आवा रहे, हमका माफ करो। अब निखारो खाई लिया है सहेली तोहरी, खातू नहीं ना, वो बेचारी कतनी दुखी होई रही है तोहरी वजह से, खाई लियो अब। जब तक तू हमरे बाते का जवाब न दिया हो, हाँ हाँ न करियो, जब तक हम खाब ना। हम बताए देना हमारी जिदी आए। तो ठीक है, तुहार और जीजा का लड़ाई दूसर चाहे जौन हुए, हम नहीं जानी, चाहे जौन पर्सनल मैटर हुए, लेकिन हमरे हाथे का अगर आज तुम तहारी ना खायो, अगर तुम खाना ना खाए तो हमहू ई घर में अब न रुकबे, हम जाए रहे। भैया बाबू बहिनी हो रहे कि आगे की स्टोरी काल दिखाई जाई, हमारी सहेली बनी पहेली। सेकंड पार्ट, पार्ट 2 देखे के लिए ना भूलियो। बहिनी हो रही, पार्ट 2 के लिए आप लोग कमेंट करत जाओ, वीडियो बहुत इंटरेस्टिंग है आगे। सेकेंड पार्ट, तो आप लोग कमेंट में लिखो कि पार्ट 2। जल्दी जल्दी, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब कर लें और वीडियो का लाइक कर दिए और प्यारे प्यारे कमेंट कर दिए, ठीक है। आगे का स्टोरी में बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है, तो फटाफट बेल आइकन का नोटिफिकेशन के घंटी जरूर दबाई लें कि जैसे वीडियो डारी आप लोगन का सबसे पहले वीडियो मिल सके। तो तब तक के लिए बहनी होरी पार्ट 2 देखे न भूलिए। तब तक के लिए दिया इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। पार्ट 2, हमार सहेली बनी पहेली।